आए मोरी मैया रे मैया, का बताऊँ, बूढ़ा जतने काल कहे रही हैं कि सौकेरे उठ के चली जाओ महुआ बीने, ओतने हम लेट कई दिहन, आज सोवत रहि गएन दादा रे दादा। अबहिन तक कोनो काम नाई भय बाटे। ई कपड़ा धरे रहन, कहन ला उठाए के हरियन धई दी, बर्तन वर्तन मांजे धोए है, अबहिन कुछ करे नाई है। और अब्बा जब तो जान पइहें बूढ़ा, तब तो अब्बा कर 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 एक नाई छोड़िहें हमरे लोगन के। ई दहिजरका अँखियो बहुत खराब बाटे, जब नाई तब 4 बजे आँख खुल जाई और जब नाई तब 6 बज जात, 6, आँख नाई खुले जानत। का बताई बहिनी, एकदम जान लियो नींदी से माती रन माती। का ये मटकी, तै अबहिन यहीं है? मने बताओ आए, सगरी गाँव के मेहरारू आए, महुआ बीन बीन घरे लायक पहुँचत हइहें, अबहिन इनके लोगन के आँख खुलत बाटे। आए, बताओ बहिनी, ई कोनो टाइम हुअत है? आए तोहरे लोगन के जाई के जल्दी जल्दी महुआ बीन लाओ, तब जाए कुछ करत जाओ। हे अम्मा, माफ कई दियो, गलती होई गए, आज सोई गए ना तनका लेट में, और जाई तनका चाय वाय बनाई दी, चाय नाश्ता बनाई दी, तब लागे जाई महुआ बीने, ताकि खानो एहरियन उभय रहा, तब मझली आपन आई खाना वाना बनाई, कुछ चाय नाश्ता तो कई के जाई। का मटकी, तोर बुद्धिया भ्रष्ट होई गा, भ्रष्ट। जब तोका पता बा बिना नहाए धोए बनाई दिए कुछ, तो हम कुछ खाइत पीत नाई, तो बताई दे, चहिया बनाई देबे, हम पियब खाब नाई तो का मतलब मिली, हैं? जाई के पहिले महुआ बीन लावत जा, तीन के तीनों जनी, तब हिला के फिर आओ, अपन काम धंधा करो और बनाओ बनाओ। अच्छा ठीक है बाटे अम्मा, आओ तू जाई के दुकानी पर से कुछ खाए पी लिहू अपन, तब हमरे लोगन जाई महुआ बीने। हाँ दुलहिन ठीक बाटे। आओ बहिन, मझली छोटकी नाई जागी का? उन्हें दोनों बिन सोवत ही। रहि जा, रहि जा, जाई हम जगाई, तब लागे उनके नानी लोगन के आँख नाई खुले जानत। सगरी काम होई जाता, तब लागे उनके लोगन के आँख खुलत है। रुकी जा, हम जाई जगाई दी, और तनी तू झउआ ले ले। अरे राम रे राम, अगर अब्बा अम्मा गई जगावे आए दोनों मिलिन के, तो बहुते सुनइहैं, बहुते सुनइहैं। यहाँ तक कि अगर उन कुछ बोल देइहैं तो मारू देइहैं, कोनो पता नाई बाटे। भलाई यही बा कि हम रोक ले अम्मा का। हे सासू अम्मा, रहे दे, रहे दे, हम जाते ये दोनों मिलिन के जगाई लिया और लिया के लेके चली जाब। तू आराम करा और जाए दुकानी पर से कुछ खाए पी लिहो। हाँ कल्लू पापा, तबीयत ठीक बा? हाँ ठीक बाटे। का करत हो? खाना वाना बना कि नाई बना ड्यूटी जाए खातिर? बना बा, बना बा, बस यह नहाए जात रहन है। हम कहा नहा धोए ली, ओकरे बाद खाना वाना खाई निकली, तब तक तार फोनवे आई गए। पता नहीं कान का रोज सवेरे सवेरे लगाई दिया वहाँ बैठे बैठे। हमरे लोगन के ड्यूटी जाए के रहत है, ड्यूटी काम करे के रहत है। तोरे खानी सब तैयार नाई रही, तो रखा फोन, जाई नहाई धोई। अरे हाँ, तो जाते नहीं नहाए धोए, हम भी ना करे है का तुहाँ? अपन नहा धोआ, का करी, जानबे करत है, जरा लागत रही, जल्दी के नहीं तो उसे सबरा बतियाए नहीं ले, तभी काम वाम कुछ करे के नहीं मना कहत, ना कुछ खाए के मन कहा, ना पिए के मन कहा, यही के मारे सवेरे सवेरे लगाई देत है। ए मझली, मझली, ए मझली। अच्छा ठीक बाटे, रखत हई, पता नहीं का बड़की जिज्जी चिल्लात ही, जाए सुन लेई। जब सवेरे सवेरे काम बूत नाई करबू, तो भौजी बलैबे करी ना। जा, काम बूत कर ले। का हो बड़की जिज्जी, का चिल्लात हो? बस चलत हई ना, बर्तन वर्तन माजे हो कि नाई माजे हो? कुछ बनावना बा कि नाई? ई देख ले बहिनी, जैसे लागत है कि हम इनका जठान नाई, ये हमारे जठान है। ऐसे आर्डर चलावत है ई। नहीं, अबहीं ने कुछ नहीं करे, खाली बर्तन तो माज दिए है। और चला महुआ बीना, बूढ़ा कही है कि चला महुआ बीन लाई। यही के मारे आए न बलावे, तो लोग जाग है, बतियात रहा है, तो हम कहे ना कि चलो जल्दी से बीन लाई। अरे मोरी मैया रे, एक तो वैसे नाई चली जात बाटे, ऊपर से भूखे मार ढनिया भूखे, आज कुछ बनलो नाई बाटे। अब का करी, कुछ समझ में नाई आवत बाटे। अरे बहिनी, वहरियन का मुहा करे हो, चला जल्दी से महुआ बीन लाई। चला बड़की जीजी, चला, चलत हई। ई सबका बहिनी सोवे जागे कौनो काम करे का मन नाई कहत, कौनो जून नाई हुअत। सवेरे सवेरे उठ के सब जनी फोन में बिजी होई जात ही। अब चली छोटकी के बलाई ले आई, नाई तब सासू अम्मा वैसे हंगामा मचाए दिए, हंगामा। जल्दी जल्दी जाई बीन लाई, एकदम जान लो घाम होई जात बा, घाम बहिनी। ई बड़की जिज्जिया के नाते कुल हुअत है, अगर ये अगवा अगवा ना जाए कमावा करे तो पीछे हमरे लोगन के काहे करे के पड़े? लेकिन नाई, इन्हीं के नाते दुपहरिया में अब भूखे महुआ बीने के पड़ी, ना तो नाश्ता बनावा, ना तो कुछ बनावा बाटे, बिना खाए पिए चलो वहीं खटो। नाई जाबो तो बूढ़ा पीछा छोड़िए नाई, वह कड़बड़ कड़बड़ मचाए रहिए, और जाब तो अब भूखे को भुलाए जाए पड़ी। अबे अइबू जल्दी जल्दी कि गोड़वा में जाँता बान्हा बाटे, जल्दी जल्दी आओ। हाँ, आवत है, आवत है, चला जल्दी जल्दी आवत है। हेलो, हाँ, पिंकिया के बाप, बोला, का करत है सवेरे सवेरे? अरे कुछ नहीं करत है हो, यह सब्जी बनावे जात रहन है। ये हमारे फोन किहन है कि केरा के कोफ्ता कैसे बनावत हियो? तनी बताई देतियो, हम जानित हइया नाई। अच्छा, केरा कोफ्ता बनावे नाई जानत है? अरे, उ तो बड़े सहज बाटे, खाली बस तरीका जाने के चाही। बहुत सहज बाटे बनावे के। केरा ले आओ कच्चा, और ओका छील लियो, ओका छोट छोट काट लियो, और ओकरे बाद धई दो ओका पानी में, थोड़ा उबल जाए। उबले के बाद में ओका जौन बाटे पनिया में से पसाए के निकाल ले, ओकरे बाद ओका सान ढारे, जैसे आटवा सानी जाता, वही में मैदा डाल के और कुल चीज डाल दे, जैसे पकौड़िया के में डाली जात है मसालावा डाल के, ओकरे बाद ओका छान ढारे। छाने के बाद में जैसे पनीरिया के मसाला तैयार कइ जाता, वैसे तैयार कइ के तो कहू है जौन छाने रहे वही डाल दे सब्जिया में, बस तैयार होइ गया सब्जी। अरे हाँ हो, बहुत सहजे बा तो। जाने ले कि बहुत सहज बा, अब हम बनाई लेब। अच्छा रखा, जाई हम बनाई लेई। छोटका, ए छोटका, छोटका। ठीक बाटे, हमहू रखत हई, बड़की जिज्जी पता नहीं का बलावत हई। का बड़की जिज्जी, चिल्लाए लागत हो? 2 मिनट अपने मनसेधू से बतियाहू नहीं देतू कि हाँ, सुख से बतियाए देतू। अपने तो जेठ जी लगे ही रहत हिन, तो बात करे के कोनो दिक्कत नहीं रहत। और हमरे लोगन के बहरे रहत हिन, तो हमरे लोगन के टाइम पइहे तो बतियाबे करिहे ना। तोरे खानी ई थोड़ी ना बाटे कि लगे ही रहत हिन तो हलियो चाल ना पूछत हुए। हमरे लोगन के पूछत हिन दिना में 10-12 दाई, तो तोहरे देख कैसे सोझाई? आँख चिल्लाए लागी हुए। ढेर पकड़ पकड़ बोला ना, जानियो कि नहीं? चला, कल्ले से महुआ बीने चले के बाटे। इतना बेरी होई गया, अगर बलाओ ना तो निकरिहे नाई। तने पे उल्टा चिल्लाती हैं, हो देख लिया। चला कल्ले से। अच्छा, महुआ बीने चली, कुछ है नाश्ता वास्ता बनाए हो कि नहीं बनाए हो? ई देख लिया महारानी लोगन का, जैसा लागत है कि हम इनका जेठान नाई, ये हमारे जेठान हुकुम चलावत ही। ऐसे वह नानी बोली, ऐसे ये बोलत ही। नहीं, कुछ बनाए नाई है, बर्तन वर्तन माज वाज के कुल धई दिए है। महुआ बीन के आओ के बाद में तबे लागे बनी वनी नहाए धोई के, ऐसे थोड़ी ना बनी। का? कुछ नहीं बना बाटे? मने हो देख ले, भूखा चल जाई का महुआ बीने? इहे क्वेश्चन हमरा पहिले रहा है, लेकिन तो अब का कह सकी थे, जैसे बड़की जिज्जी करिए वैसे तो करही के पड़ी। चला ढेर नौटंकी ना करा, झोली उठाओ और चला खेत, महुआ पेड़ तरे, जाने कि नाई। हे बड़की जिज्जी, हम नाई जाब, हाँ, बिना कुछ खाए पिए। अच्छा नाई जाबू? बलाई अम्मा का, तबे आराम से चलबू, बिना कहे दौड़त दौड़त दोनों जनी। और नहीं कल्ले चला। नहीं बड़की जिज्जी, चला, चलब। अगवा अगवा चला, पीछा चला थई। हाँ, ई भय बात ना, ऐसा मान जावा करा। बहिनी, आज बड़की जिज्जी के नाते तर जाए के परी तर, बिना खाए पिए, मने हो देख ले। अतना जून बैठ के नाश्ता पानी करत रहन, अब अतना जून चली महुआ बीने।